जौन है कि का भा हो? का भा का? हाँ? अरे भेली मंगाया तो कुछ समझ में आवा था? अरे भेलिया से लिया के धैले ही परसोइया का। परसोइया घरे हमके बताए रहा, तोरे घरे घूमे से और पता न चले कि चार घरे और ज्यादा भौंरा न देबा, तोरे पेट में पानी पचे। ई ना तू गई ललू वहीं गौवा में, तो हम लिया के वहीं धै देहे। अच्छा। और बताए रहे तोरे पतोहियन से। हमरे पतोहिया से अब कहा बा ना कि जब बियाह का समय आ जाता तो पूजा के दिन बकरी हेरा जाता। अच्छा, चला भाई, कुल लिया के धैल हो, तू जा ले ले, जा निकाला। हाँ, निकाल लेते ही। और हम कुल कहाँ है भाई, पता ना चलत है। अरे, जब केहू के कहले होबू, सहेजले होबू तब ना। हाँ? बिना सहेजे। अब कहाँ गए तोहार बिटिया? घूमे गया तो एको ना कोई के ना कह दिया कि हमें चली। अच्छा, ये बताओ, ये गाँव पुर का भैया बहनी किहाँ तू जाबू कि हम जाब? ये ना कहा है कि भाई हमरे यहाँ उर्दी उर्दी छुआए या फिर कोनो ई उर्दी मटमंगरा, ई कुल मेहरारू का काम है, मेहरारू जाए के सहेजे बतावे। अच्छा, ठीक है, मेहरारू का है। हाँ। तो का का तू कर है? हम का जरूरत गाँव भर में तोहर का पंचायत अरे भाई, हम गल है नेवता बाँटे। हैं? नेवतो तो बाँटे के बा। ए, काहे रखा था भौजी के ललकी पियरकी देखा जरा। तोहरे तो उहे देखावे करी, हाँ। तू और कुछ देख सकेलू? नाही, तू चश्मा लगा के खाली, हमेशा वो खाली भौजी उल्टा सीधा सोचे कह देना। हाँ। हमेशा तोहर दिमाग उल्टे में हो। उल्टे में ना, हम सही कही था। चला, सही बिना झगड़ा करे हमरे घर बियाह बीचे तो जुल्म हो। बिना झगड़ा लड़ाई करे भेली लिया लाई, देखा उतने में होई जाई कि ना होई? हाँ? उतने में होई जाई कि ना होई? पूरा गाँव भर के बोलबा तो 5 किलो में। देखा यार बिटियो, आई गेल, खुश रह बिटिया। खुश रह, खुश रह। अरे माई, हमें लेट हो गया, का रे माई आवे में? का कहता है? खाली आई लो यहाँ। जबरदस्ती जब आए करे तब आए होते। ई ना, आवत रहे हैं, जलालपुर में गड़िया में जाम लगल है, जाना? गड़िया में जाम लगल है कि रोडवा में जाम लगल है? हाँ? रोडवा में जाम लगल। गड़िया में जाम लगल है, गड़िया में तो सुतत रहलू है। करे हे माई। हाँ? त जात है उठा करे का? अब अच्छा, अब इतना बहुआ जिन बतियावा, और झोला झंडा घरे में रखा, और जौन काम धंधा, काम घर निपटावा। केहू कहे सुने बाबू? तो जाबू तब ना, बता अब आज हो तो का करबू? घरे काम, जहिया बरात जाएगा तहिया आई हो तो माई, आज का कर चली आऊ हा? चला अच्छा ठीक है, रहा दा, हम जाते सबके कह के आवत है। हाला गोबरी सोबरी करे के रहत नहीं। ले, हमें पहले तो। हाला, हम जाते सबके कह के आवत है बाबू, जाना, अबे, और कौनो सर सामान दे अरे सीमा कह दा, प्रीति कह दा। और सबके दू चार घर में और ले कह देबा। कह दा, कह के आवत। सब बियाहे में गहन, आए के। अरे जे रही ते आई। अच्छा, जा, तो जो देखा, अच्छा भल की बिटिया आई गई, और नहीं तो खाली तू सूप लेके ऐसे कहे जा लिया क्या बा, लेकिन ना लेके आया। का दा जाई, एक दा न्योता लेके गल है, तो का कहा है भैया हो, दू चार दिन और रहा था, यही के हथवा भैंसिया लगाए ले। अब भैंस, ओकर भैंसियो लियाई, का करी ओके? भैंसियो उठा लियाई। अपने खिया ना पाओ तो दूसरे के भैंसिया खियोबा। जा, तू करा, जा, अरे बप्पा रे बप्पा, ऐसन मेहरारू भाई। जा, अच्छा गाँव भर कहे आवा, और तई हम जाई और बाकी बाजार के काम निपटाए नहीं। इतने गर्मी पड़त हउआ, कुछ खवात नाहीं बा, ये लेके चना कब का बैठल बा, वो नीक ना लगत हउआ। पता नहीं कैसन लगत है, कुछ खवात ना बा। ए बहिनी, ये कहत रहे है ना, हाँ। हमरे ओरी आज उर्दी छुए के जानू। हाँ। वो हमरे छोटकी बहनिया के बियाह बाटे। हाँ, कब छुआ था? वो अब यह अउता है पानी दाना ना करे बहिनी जानू। हाँ। यह भाग के अउता है ला, तो सब देखत है माई बाबू अपन हम झगड़ा कइ दे रहे। अच्छा, ठीक हो, आइला। ठीक है? हाँ। चली आओ, देखो भुलाओ जिन ना। ठीक है, आई। हाँ, अब तो हम कह देत है बहिनी, चली तई, अब दू जनी, तीन जनी बाकी बहिन, हरिया ले कुल चारों ओरी गल, अरे, अब पाही पले गल है। सबके कह के आवत है, अब मुँहे में कुछ नहीं लेव ना है, जाना? ठीक है, ठीक है, आइला। बंद करा हो। अच्छा। त बहिनी, कहत हूँ कि चली आओ, जिन कहू कि नहीं आई। हाँ, आई। जानत हो भाई, उर्दी छुआ था, ओकरे बाद तो मट मंगरा के का गेलो सोचत है ना कि माई से कह के आलू कोहड़ा के भाजी बनवाए दे। नहीं, बढ़िया। ई ना, हम कहा कि आलू कोहड़ा के बनवाए दे, जानत हो आजकल परेशानी देखत हो, हाँ। मने जितने गर्मी बड़ी तेज पड़त है। गर्मी बड़ी तेज, अब अनीर पनीर बनवाए दे तो जानत हो कुल नसकाना होई। हाँ। कोहड़ा के भाजी सरवा आजकल कोहड़ा एक भल बाटे, वही कोहड़ा के भाजी साजी बनवाए देत है, अपन मनई गाँव पुरखा, हाँ, के करे में नगद खाए रही। बहिनी, ठीक। हाँ, के करे में नगद खाए रही। हाँ। गलत कही का बहिन? नहीं, सही बहिनी, बात है। जानू, चल था बहिनी, आओ, हाँ, जानू। आई। ठीक है, आओ। आई। ये जिन कहू ना आई। नहीं आई। अरे। कुल लकड़ी एकदम बा, अब जल्दी रोटी सब्जी बनाइब ना, तो जल्दी जल्दी बना लेही, तब जाई अपन थोड़ा कुछ काम करी, ओकरे बाद देखा कपड़ा कचारे के बा, और बर्तन माजे के बा। अरे जने बाइन तो कोनो काम करती न रही है। सही बात कहन, ननद कौनो काम के रहबो ना करतीन। कुल ओहिन के बाइन के पूछा मत, न काम न धंधा कौनो, खाली बस एक घरे ओ घरे कदा डाका के बस। अरे बहनिया। का माँ? हमरे ओरी उर्दी छुए के है। अम्मा कहा तुम्हारी, तहार हम ननद लगब, जानो? अच्छा। हाँ, ठीक है, सब बताई। देखा, कादे बोलन बताए, नीक के भौजाई हो, भौजाई की नाई रहू। अब तो तू हमार ननद तो नंदी मती रहा ना। ई ना, हाँ। चली आओ सझवा के उर्दी छुए के है। अच्छा। ई कहत जाओ ना कि जल्दी चलल, चली आवत जाओ ना। चला आइब ला, सुबह रहे यहाँ चलते, अब तई लकड़ी धर दी, 4 बजे सब जनी आ जात जाओ, ठीक है? 3:30 बजे था, 4 बजे ले आ जात जाओ। ई जिन कहू कि अरे न आओ। चला, अगर हम ना जाओ, तुम्हारा अम्मा चल जाइए, तब माँ होइए, चलिए तो रह दे। नहीं, चली आओ तू, तई चली अबू, दुल्हन बलहिन आओ, तई चटक पटक देबू, बुढ़ापा चटक पटक दे, छिनरो नहीं तो चटक पटक दे। देख, गुजरी यहाँ से जब देखा तब गरियावता रहला, जब आए ना, माई नहीं तो, तहूँ अगलू पानी नहीं पियलू, बस दुल्हा अरे बहनी, भगता परात लगल है, आऊ बहनी, जानू, ठीक बा बहनी, जा। आऊ, वही बात मार उड़न हुआ बाड़ मते उड़त बा हो। भाई के शादी का परल बा, मार उड़, सोचे तो कुल नेगा लूटब। अब भल भाई बा, वो थिमाई रम्मा लेके घूमिया, का करे बा। चलिए, हम कुछ काम करी। हाँ, आज उर्दी हउआ, इन्होंने एक बेरी ना, इन्होंने भाई टसमस ना तनिको कैलिन। अब ना इन्होंने के ना हमें कौनो जरूरतो ना इन्होंने का, ना इन्होंने का हमें करे के, ना हमें करवावे के हुआ। आगे आगे इन्होंने छोड़िया, पीछे पीछे से हम छोड़ब, हमें एक बहाना मिल जाई। ऐसा के घरे गयल न गयल कुल बराबर रहा। सही हउआ, न जाब, न कम से कम न जाब, न बोलाई। काहे इन्हने से कौन मतलब बा बाटे? इन्हने ले रिश्ता रखब भी बेकार बा। देश से रिश्ता रख ले, लेकिन दयाद परदाद से रिश्ता न रखे। माई लोगन, देख ले बिटिया के लेके कितना उछड़नी। ए दीदी, ए भौजी। का हो? अरे चले, उर्दी छुए के बाटे, माई कहे सा कि माई खाली ना रहल है। तो अच्छा, तू हरे काले तू मत दयाद परदाद, तू बिटिया बिटिया, जब तहार माई कहिए तब जब कि तोहरे काले ए जा। भौजी सुन, सबके बोलौगा हम देत हई, त हम ही कह के भाई कुल जानत हऊ, मार माई हमार घरे के अकेले बा। तो तहार माई अकेले है, तो सब बदे तहार माई कहे मत कहले कि दयाद परदाद के ना मतारी कहली, ठीक है? हम जानत है, कहले ना रही। नहीं, हमसे ना कहले, तोरे कहले थोड़ी जाबे। चला ठीक है, हम भेज देत हई ना। भेजबू का जो नहीं, चला हम आ जाबे, मत टेंशन करा। चला ठीक है, जिन नाराज करवाओ के ना जानत हऊ, का करवा वाली बात ना है। जानत हऊ, अब ना करबू तो जानत हऊ, अब ये देश दुनिया हंसी के नहने में का भयल हो कि ना होत है। वो तो सही बात कहा था, देश दुनिया हंसबा करी। वही बात ना। चलिए, अरे बहनी हो संगीता फुआ आइ गई ना, कहीं लागे कह दी नहीं तो का, ए फुआ यहाँ आवा। हाँ, जे आए यहाँ आवा, ना, बोला बोला के लग्गे बोलौगा दे। ए संगीता फुआ यहाँ आवा। हम ऐसे ना आई, हम देखलू तो तू हाथ हमारा तू आवे में लगा तो काम नहीं ठीक है, फुआ यहाँ आवा, यहाँ आवा। हम ना आई तू लगे। ए, अरे ए फुआ, आज हमरा उर्दी छुआ का चली आऊ जिन काउक ना आई। अब तो लग के आई जब तू हमें कहा तो उर्दी छुआ ए फुआ, तोरे घर में आवे के रहे। माई बिटियन का इहे काम है। अरे ए फुआ, हम जा बहनी, कह दे तू, कह रहे जा। सुना ए फुआ, गरियावा जिन भतीजिन लगा, बैठन हो कि चली आओ, हम तोरे घर में आवक रहे, मिल गओ रस्तवा में, तब कहे, हमका कह दे। माई बिटिया हलोरना है। 4 बजे चली आवत जाओ। ए भौजी, चल, चल, जान, चल थे और चली आओ, चला, ठीक बाटे। हाँ, नाराज जिन हो कि हमार माई ना आइल, के ना आइल। नहीं, हम का करे नाराज? जैसे वो जाई आइया, वैसे हम वो कहवा देब, हम ननद से कहवा देब, बिटिया से कहवा देब, केहू से कहवा देब। हम तो बिटिया विचार है, हम तू कहबू तोहरा करब, ओनहु कहें तो ओनहु करब, तू पूछबू तोहरा ओरी आइब, ओनहु पूछें तो ओनहु ओरी आइब। बात तो सही है, समझलू? तोहार कौन गलती बा? हमन पूछा पुछार के बात बहनी, तू सब अपन समझत जत जा, और देखत जत जा, उससे हमसे ना मतलब। कहूँ के बहनी, हम सबके का भले, इतने थे माई के लगे। चला ठीक हउआ। माई नहीं तो ये नहीं कहा, बतावा, जेकर बिटिया का बियाह ते ना आवत हउआ। ये ना होते, तू तो लड़की पड़की हो, तू तो ससुरैती ना हो। अब ना, जैसा करिए वैसा हम करवाइब। यहाँ सब बुलावत हो, जाब, ना बुलाओगे तो न जाब। चली का गेला, ई ना कहू हक तिरपाल फिरपाल निकल ले, अब फटहा धरा ऐसा। जौन रहे तो उन्हें बिछवाए के, तोरे काहे के बिछवाए दे? आए, आओ तो भताई के तो लेते काहे ना आओ? नहीं, हाँ। बहनी के बैठी, मैं तब ना दुन सबन जानी। अब का करी? बोला तो घर हो, का घर हो, बाहर काहे कोई उबे रहे का? गयल तो रहे हैं, अब देखा आवा तब ना, आवत तो बाइन है। अबे क्यों ना आला का हो? यहाँ बहन की शुरुआत हुआ जात बहनी। शुरू हो जात बा, हो मैया, मैया। बतावा जे इनका परजार बा, सीमा बाइन तो अवता ना बाइन बहनी। हाँ, तो वो तो गई लहू खुदा कहन। हम ना घरे, हाँ, हम कामे से खाली पावत है, तो उनके जे उर्दू माई देख, माई देख, हम एक ओथा बतियावत है, देखे मन तोरो गलती रुकल, हम आवत है तो बतावत है ना। सेहुरा भुलाई गयो, लियाओ ना, रुका, घर से लेके आवत है। जा। जाओ हमें। का बहिनी, ते जल्दी जल्दी कर, हमरो भैंस चरावत है। अरे राम रे राम, तोरो बियाह शादी में होए तो हमरो सब भैंसी चरावत अरे बहिनी, मार चट्ठ बोड़ी बाई, अब भैंस बात चट्ठ पांठ के जान तू, हौदी पानी कुल करे के ना बा। अरे बहिनी, आवत जाबू तो लम्बे से अपन जनी अथा करत जाबू। आ? अब बतावा, ई ना कहू है कि अरे एक आखा तो हो जाए कह देले हो। आ? एमा तो ये बता, तोरे समझ में आवत हो कि हम अकेले घरे में का करी? तो आए भैया मट मांगना रहो, बर बाजार में करे के जब ना आवत है तो का करी हम? जाए हम लोग के बैठो, बैठो, बैठो। बोलाए बे तू गवा, बोलाओ ना आए ना, पटीदार है जी ना, हम अरे चाची, गाँव मारो, बैठा। ना जा भाई। आओ, आओ चाची, बैठा। अरे भाई, तहार पद होत है और का? बैठा। हाँ। ऐसा पद होला, ऐसे बोलाई जाला, बिटिया के भेज के तू गोतिन पड़ोसिन भई रहू, हाँ, कि तोहार आगे फर्ज रहल, हाँ, ये तो आज काल अपने घरे चल जाइए, तोहार यहाँ देवराना जेठाना निभावे के हो। ये बतावा, जब हमही के कुल करे के ह, गलत ना कहा। खाली बिटिया भेज के लखा से पानी पिया बोलू। हम जात रहे, लेकिन कहे समझत ही। हम चोरा मारे कहीं जैसे बतिया ले, चार गाल समझ ले, चाहो। जी, यार, भूख लगा, भूख लग, मैं तो गद्दा के पानी पियावत हूँ। आ? आवत है हो, जैसे तार माई लग्गा से पानी पियावत है, वैसे हमहू लग्गा से पानी पियावत है। आगे, आगे तार माई अरे, चल, आगे कार्यक्रम है, आगे कार्यक्रम चालू करा। ए बहन। चला करा। चला बैठ, दोनों जनी हो, बैठत जा। तार सास ना आइलिन तो कम से कम तोहई ला पकड़ा। हाँ। हाँ, तब का पटदार बाऊ भैया, हमने थोड़ू, हमने तारी बगले के बाई माने मनाए के बाई। कैसे? हम तो अपन बहिन रिश्तेदार बाई, हमें का, हमें पूछिए तो आज ने पूछिए का तू तो बिटिया बिटारू रिश्तेदार ना हो। चला। हाँ, तो नौ को बिटिया हो, हमरो बिटिया हो। उल्टे का बचो, सीधे बैठा तो बुढ़ाई आइगा, साउंड नाई बा। अरे बताइबू तब न जानी। हाँ, घर के मुके के हम सब बैठा। अरे ना, ए माई, तो इधर बैठ। भौजी किधर बैठ? दक्षिण पूछे ना होला। माई उधर बैठा, तू बाबू उधर बैठा। माई बैठवाई जरूरी है, पूर्व पक्ष। हे भगवान। पूर्व पक्ष बैठ गया। माइयो के अपने सती गति का शरीर देखते बेचारा भारी बा, वही हाँ। भारी बा। का करबू, बाबू के गटा गटा कैसे खाए सिर बानी। कोहनवा करी है? हाँ? सिर कोहनवा कैसे करी है? अरे बाबू। घुसुक घुसुक के। अरे बहनी, दू जनी बैठी रहें, किते नहीं कहले हैं, किते नहीं कहले हैं, ना का। अब का करे का? चला हो, चला उठा, हो, उठा, गाना वाना गा, उठा। ठीक भौजी। माता रानी पहले होए ना? हाँ, हाँ। पहले टिकाई? हाँ। इनके में टिकी के अपने में? दोनों जने में टिका ना, तो टिका हो, ये नहीं, दीदी, बतावा, तू जाने तो होता। हाँ, पहले तू इनके में टिका, तो हम टिकी है। टिकिले तू टिकिले हो गौरी गणेश जी, अब काऊ टिकबो भवानी माई का बंदी, अब काऊ टिकबो भवानी माई। भवानी माई का मंगजी, टिकले हू, टिकले हू गौरी गणेश जी, अब काऊ टिकबू भवानी माई का मंगजी, अब काऊ टिकबू सीता माई के मंगजी, अब काऊ टिकबू। माथे पे लगावा, माथे पे, मांगी मत लगावा। हाँ। माथे पे लगावा। हाँ, माथे पे लगावा। ठीक है। हाँ। पहले बिटियवा के लगावा। बिटिया चलो, स्वाहा। ए मौसी, ते खड़ी हो, सबके टीक दे। सबके टीक दे। हवा माई टीकत बा। बुढ़ा था। तनी से फोन हो लगा दे जाई। गावा जाए, तनी एके सूट लगल बा के भैंसिया गोरू चरावो, ये गाना पर भैंसिया। भवानी माता हो भवानी। धन होई माली तोरी बगिया की राम फुलवरिया में आई गए। धन होई माली तोरे बगिया की राम तोरे बगिया में आई गए। धन होई माली तोरे बगिया की राम फुलवरिया में आई गए। धन होई माली तोरी बगिया की राम फुलवरिया में आई गए। दे तू ए माई बांस के डलरिया, दे तू ए माई बांस के डलरिया। गला पीरा लागत हो। गावली माता हो गावा भवानी, ले उठिया बाबा का नाम। गावेली माता हो गावे भवानी, ले तू आइए बाबा का नाम। तोहरे शरण से डिया बाबा के रूप, मोरा जग पूरन हो। तोहरे शरण डिया बाबा जग रूप, मोरा जग पूरन हो। तोहरे भरोसे डिया बाबा जग रूप, मोरे जग पूरन हो। तोहरे शरण डिया बाबा जग रूप, मोरा जग पूरन हो। जिन बेटा हरा हो, जिन बेटा भवरा, जिन तोही दल का लागी। मारे रे सदिया के घर भारी जइहा, तोरा जग पूरन हो। चला बहिनी, जानू, चला कखन नाच गा देल जाई, ओकरे बाद तो पहले ढरकावा एके, कई ढरकावा पुआ गावा, एपर का। हिलावा। ऐसे, ऐसे, हाँ, ऐसे, ऐसे। हाँ, अब तो हम ऐसा कराए माँ। ए बहिनी, उर्दी ना रहल का हो, गोहुआ के जब तो। नहीं यार, हमरे वाले के चाली है, गेहूं से। खाली मत कराई तो। खाली ना कर जा। इनके सबके मुँहे छेद नहीं है। खाली ऐसा करा, ऐसा हमहू करब। भेजा हमहू कर दरे दे में। तू तो रहनो गाय जी, ऐसे चुपचाप मार के बैठे। अरे नाहीं फुआ, अइसन कउनो बात ना है। अरे तो अरे हई सब छेद ना नहीं। देखत गावे के चाही। हाँ। ये तो खाली आइल बा गजब गजब पिउते बा। ये आइल अपने दुल्हा घरे से, दुल्हा के बस। ए फुआ, हम जानत हौ ना सेकंड हैंड, मतलब कि ना था भाई। सेकंड हैंड है, सुनत हो? अरे उ जैसे 10 जना घरे घूमी आई सेकंड हैंड। चला बहिनी, खड़ी हुआ। ऐसा ए माई, जो ऐसा घर में रख के आ। अब आई कैसे घर में रख दिए बहिनी? हाँ। अब आई? अब आई, का करबो? अब ज्यादा बुद्धि है ना। अरे ले बुद्धि बतावत है, औरे बदे नाई बुद्धि है। हाँ। चला फुआ खड़ी हो जा। खड़ी हो जा फुआ। अपन जनी खड़ी हो जा, चल फटाफट नाच गा ले, एक गाना से। चल। हमके उठेबू तब ने? अरे का रे माई। अपने माई तो ये छोड़ बहिनी, सही बात है माई। कैसे की तू हनवा करी है? अरे, हम लोटा लेके रख ले। इनके हटावा, हम लोटा लेके कुल कइले। अरे मोरी माई, भला भैया से धोखा हम कुल कइले। लोटा हम ए माई, उठ रे। लोटा बना ले कम से। बाप रे, बाप रे बाप। सही हम कइले। बहुत पीरा। इनके का करे तू शामिल कर देलू बहिनी? का करबू? बरियार का करे? इतना भतवा कमात है, इधर रुपया काट के गए। वाला। वो, अरे गर्मियों में, ना तोरे गर्मियों में दे देलो तू देवर, बहुत घुटना पिरात। सैया का कही मंगाए द लंबा बार झरबै, सैया का कही मंगाए द लंबा बार झरबै, सैया का कही मंगाए द लंबा बार झरबै। ए हो बार झरबै, हो बार झरबै, राजा का कही मंगाए द लंबा बार झरबै, राजा का कही मंगाए। का बहिनी, ओकर ऊपर ना नाचत बनी बहिनी। हाँ, गोड़ बचल बा बहिनी। अरे सोने की थाली में जेवना बनायो, सोने की थाली में जेवना बनायो। जेवना न जेब सिंगार करबै, कौन पातर छयलवा के जान मारबै, कौन पातर छयलवा के जान मारबै। पिया का कही मंगाए द लंबा बार झरबै, पिया का कही मंगाए द लंबा बार झरबै। अरे बहिनी, दम घुटा दम रानी में सब अपने में भेज जब हम जाइला बारी बगैचा, जब हम जाइला बारी बगैचा। नेबुला ना तोड़बै, सिंगार करबै, कौनो पातर छयलवा के जान मारबै, कौनो पातर छयलवा के जान मारबै। राजा का कही मंगाए द लंबा बार झरबै, राजा का एकरे जवानी चढ़ उछड़ी बहिनी, हमने तो जोर ना बा। हमने चचा को छेड़ देले भाई। झेंगुर बोले झनकार, जियरा ना लगे हमार। झेंगुर बोले झनकार, जियरा ना लगे हमार। कोहड़ा सब्जी बनेलू? हाँ, बनी कोहड़ा सब्जी। कब बनी, बनी खाई। अरे बहिनी, का रे भौजी, तोके खाई खाई लगल है? महक जाई कोहड़ा सब्जी। ना। अरे नाही, हमरा लगा कोहड़ा सब्जी खाओ। तब का चीज खाबू? तब का चीज खाबू? खेते में दौड़बे करबू। हाँ, नहीं, ए, पतीले जाई, कोहड़ा सब्जी बनाऊ ना। बहिनी, जानत हऊ, वही बगनिया जौन ना रहल हमरे ओरिया, उहे बताए जे सतिया के, वही एके रहनी न लियाई रहनी पूरी, अथा, परेठा, कोहड़ा भाजी। मार बहबाई लूटत रहनी, मार बहबाई लूटत रहनी, महक गल, गन्हाई गल, देखा पेट गांड बहा लगल। हाँ, तो इस खाली तू कोहड़ा सब्जी बनवाऊ मत, हम लोग खाबो। ए, बियाह में कोहड़ा सब्जी ना बनी। बहिनी, बढ़ गेलू ना, त हम देखब का नौबत करीला। एके याद करी है। कोहड़ा मोहड़ा माराला। हमरा जिन कहा, हाँ, हमरा कहा। ए, खा जिन। हम ना बनाई, हम ना बनाई। ये सुन ले, इज्जत चाहे तू खिचड़ी बनाई के खा, गर्मी में। हाँ, सही बात है। मोहड़ा, मोहड़ा मत, मोहरिया जाबू। सही कहत हो। अरे बहिनी, दरबारा पोका लगत जाबू, ऐसे बढ़िया चुमा के मोहरिया जाबू। तो था करत जा, जानू। ए, राजा का कहीं मंगाए दा लंबा भार झारब। राजा का कहीं मंगाए दा लंबा भार झारब। ये छेड़त बा, तब न देखत, मार का कहीं उछड़त बा। आधी आधी रातिया के कूद डाड़वारिया, आधी आधी रातिया के कूद डाड़वारिया, हम त जानी चोरवा कहाँ रे नैना रसिया, हम त जानी चोरवा कहाँ रे नैना रसिया, कहाँ रे नैना रसिया, कहाँ रे नैना रसिया, हम त जानी चोरवा कहाँ रे नैना रसिया, हम त जानी चोरवा कहाँ रे नैना रसिया। गाना करबे कि इही रसिया करबे और कुल कमान है? बहिया पकड़ के खींचिला बहरवा, बहिया पकड़ के खींचिला बहरवा, चोरवा रहल ननदोय नैना रसिया, हे अम्मा, चोरवा रहल ना। एक बार कोहड़ा भतार के यहाँ से, भतार के यहाँ से गरमा के आए बा, इहो गरमा के बा। का करे आए हैं? ए, चल, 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 चला, चल, तो सबको हरिया भेली दे दे। नहीं, भेली गाना के थान गरमाई के हम बता दो, हम सुन नहीं पावत गाने से। कोहड़वा भी देखो। कोहड़वा खातिर गरमाई गई बा। ठंडा लिया पिया दे, ठंडा ही जाए। सही कहा ना? हाँ। फिर चल, ठंडा अरे, पिया, का चल। है, भतीजिनियों के ना छोड़ा था। ये भतीजिनिया ऐसा ना तो का, ए, चल, ए, चल, ए, खुदा का हम गरमाई, गरमाई, गरमाई। हाँ। कोहड़ा आलू ए, आवाज तो भेली दे।